आज है नाग पंचमी का त्योहार, दादा पड़ गए हैं अफसोस में, क्या करें, घर में है नहीं कुछ बनाने का, चूल्हा जलाने का, ना तो है गुझिया बनाने, ना समोसा बनाने का, दाना अन्न खाने की व्यवस्था है नहीं। अब दादा क्या करें, हम मजबूर हो चुके हैं। अपने ज़िंदगी से कमाते कमाते थक गए, कुछ अपने ज़िंदगी में इतिहास नहीं बना पाए। सोचे थे कुछ, हो गया कुछ। इनका तो पूरा संसार डूब चुका है। अब ये तो बस अफसोस में ही डूबे हुए हैं। देखो भाई, सो गए हैं। देखेंगे भैया, ये सो गए हैं आके मेड़ के पास, वहाँ खेत में। आप इनकी मजबूरी तो समझ सकते हैं भैया, क्या मजबूरी हो सकती है। त्योहार के दिन उदास हैं दादाजी। क्या हाल है, क्या दुनिया है, क्या जमाना है। ओ भैया, दादा तो सो रहिल बाड़े, गोरू चरावल बाड़े, बिंदास सोवत बाटे, देखत बाड़े। और बाबू, ड्यूटी उटी ना गए हो? शाम के जाबो, त्योहार व्यवहार जो मनावल बा। त्योहार व्यवहार मनाउबा कि नाय? आज नाग पंचमी हवे। हाँ भाई। हाँ। तो? हाँ। गोझिया ओझिया बनत बा कि ना घरे? कि इहे गोरुए चरउबा? बनत बा। अच्छा। तहा भैंसिए कहाँ गई? देखात तो ना है ना। वहीं चल। हाँ। चला ठीक है। वो सुल्तानपुर में जौन ठेलवा लगाया है, चलत वलत है कि नाय? है बहुत कम। हाँ। अब उतना धंधा ना रहि गा है बिजनेस में, ना? का करबा, लेकिन 2 रुपया कमाए के ताईं करे के पड़ जात है। पैसे है तो सब कुछ है, नहीं कुछ ना है ना जिंदगी में। का करें भैया, सबका जिंदगी है, सब ऐसे कहूँ कहूँ जियत है, कहूँ कहूँ जियत है, कहूँ जिंदगी घरन में बीतत है, कहूँ जिंदगी बीतत है कमाते कमात, कहूँ जिंदगी गोरुन चरावत चरावत बीतत है। सबके अलग अलग जैसे जिंदगी है, कहूँ कहूँ जियत है, कहूँ कहूँ जियत है।